आप सब नमस्ते। और सब ठीक है ना? ठीक है, चलते अब आप सबका चट्ट महारानी के कथा सुनाब, सुन लें चट्ट महारानी के। एक गाँव मा बहुत जबर चट्ट महारानी के मंदिर रहे, बहुत भारी मंदिर रहे, तो वहाँ पंडित पंडिताइन रहे। पंडित पंडिताइन रहे, बहुत पूजा पाठ करे हुए, पूजा पाठ करें, सेवा पाती, झाड़ू पोछा करें, वही में रहे भाई पंडित, बहुत पूजा पाठ करें। ऐसे चट्ट महारानी के सब पूजा पाठ कीर्तन करें, तो पंडिताइन जौन रहें, जाएँ पूजा पाठ करें, जल चढ़ावें, पूजा कइके चली आवें, ऐसे रोज रोज करें। भाई उनके घर में केहू रहे नहीं, उनके लड़के बच्चे तो रहे नहीं, आप ऐसे करें, रोज ऐसे जाएँ, रोज ऐसे करें, चली आवें जल्दी हलबुलान आवें। तो एक दिन कहत यहाँ, आप बैठ जाएँ, पूजा मा है, चट्ट महारानी के कथा पूजा होत बा, बैठ जाएँ, देर हो, आप बहुत जल्दी भागत ही हलबुलाई के। कहीं का करी, आप सबके तो परिवार है, सब है, होए, हमरे तो केहू है नहीं, पंडित वहीं कतो जइहैं, और उनका देर होइ जाए तो हम भाई बोली डांटी जाबे। एतना कह के भाई चली आती। एक जनी हमसे बोलत यहाँ, का करे बन के ऐसा है बेचारे, कोनो लड़के बच्चे तो वहाँ नहीं कि हाथ बटावे, यही से आप जल्दी नहीं रुकती, अब भाग लेती, चली जाती जल्दी से। तो भाई ऐसे चली आई, तो पंडित से आई कि पंडित आइन भाई, उनका भोजन परसी, पंडित के भोजन परसी, कहेन आपो परसा, कहीं नहीं हम ना खाब, तू पहले खाए ले। तो भाई पंडित खाए लेहन, खाए के उनका देर होते रहे भाई, पंडिताइन आप जात रहे, खाए पी के अपन जल्दी निकल लेहन। फिर शाम के आयन, तो फिर भोजन परसी, तो पंडित परसी, अपना के नाही तो कहता अपनो के परसा, कहीं का परसी, हमार नहीं मन कहे, काहे के नहीं? कहेन कि तू खा, का बताई हम, कहीं नहीं बतावा तो कारण, कहीं मोर पर बड़ा जबर कारण है, कहीं का हुआ, कहेन बताओ होए तबे कहबे, बतावा, कहेन बतावा कौन बात है, बतावा काहे के ना हमका होए, बतावा। कहीं हमका एक ठे लड़का चाही। कहेन हंसे लागन, कहेन लड़का, ये तो बाजारों में नहीं बिकतन के लड़का हम आपका लाइके खरीद के देई, न तो खिलौने आटे, आमे महू आटे कि लाइके आपको देई। आपको तो लड़के के बात या लड़के तो भाई बिकबो ना करते, हमका लाइके आपको देई, कहीं चाहे जौन हमका इहे चाही तबे खाब, नहीं तो हम खाब न भाई। ऐसे करी भाई, ऐसे ऐसे फिर कुछ दिन बीत गया। बीते के बाद फिर पंडित कहेन, ऐसा है, एक थैला में सीधा बांधा और वही में सात ठे मोहर डाल दिया, मोहर असरफी। तो हम जाते तोहरे बरे लड़का हेरे। तो भाई खुशी होइ गई, सीधा बांधी एक थैला में, सात ठे मोहर डाल दिही। तो पंडित भाई निकर परन, निकर परन, ऐसे जात जात एक गाँव परन, वही गाँव में लड़के खेलत रहे भाई, छः सात लड़के खेलत रहे। तो ही रुक गए, तो एक लड़के के बोलाइन, "हियाँ, हियाँ बिटिया, हियाँ आवा।" तो गई, कहीं अपनी मम्मी के बोलावा तो, कोनो काम है। तो गई, गई जल्दी बोलाई कि "मम्मी, मम्मी, एक बाबा यहाँ बोलावत हैं।" तो महतरी निकरी, कहीं, "हाँ बाबा, का है आपके, का आदेश है?" कहीं, "ऐसा है, हमका आज ही अपने घरे रुके दिया, आज हम रुकबे, यहीं रहबे, आज के दिन रुके, कल सुबह चला जाबे।" कही, "ठीक है, रुक जा भाई।" तो उनका रोक लिहे, रुक गए, तो वो पंडित रहे भाई, पंडित वो रहे। तो शाम के भाई पंडित आयन, तो कहत हैं कि हुआ कहीं, "हाँ, एक जने आए हैं पंडित, वो कहत हैं आज यहीं रुकब, तो रुक जाए, खाए पिए, उनके बिस्तर उस्तर लगाए दिया, सोई जाए, यहीं रह जाए।" तो भाई उनके बिस्तरा लगाई, उनका भोजन कराई, भोजन कराई, तो कहत हैं, अपन सारी बात बताइन, बताई के तो कहत हैं, "एहमे से एक लड़की हमका दे दे तू।" कहीं, "ठीक है भाई, ले लेहा, लड़की नहीं है तो भाई ले लेहा, सात ठे यहाँ ले लेहा, एक ठे तुहू परेशान है, ऐसन बात यह है।" तो इतना कह दिही भाई, सवेरे भाई सोई गए। अब रात के पंडित के खुशियाली के मारे नींद नहीं आवत, यहर पलथा लेता ओहर, नींद नहीं आइत। तो सुबह उठे न जल्दी जल्दी, मंजन दतुन कह के फिर सवेरे उठे तो कहत, "ऐसा हमका देर हुए, हमार जल्दी से विदाई करा, हम निकरी जल्दी जात है, तैयार करा।" तो भाई पंडिताइन उठी भाई, तो हम आपन लड़की सारी लाई के खड़ी कइ दिहे सात। कही, "ऐसा है, एहमे से जौन तोहार मन कहा तौन एक ठे ले ले आ, यही।" तो पंडित ऐसा करें, जौन सो छोट रहे, वही के ले लेन, कहेन यही के ले जाबे। कहीं, "ठीक है, ले जा भाई।" ओका लावे लागन, तो अपन जौन गठरी बांधे रहे थैला में, ओका पंडिताइन के दे देहन, कहेन लेके अपन धइ ले सीधा, का करी ले जाए के का धइ ले। तो भाई ओकर सीधा खोली गई, देखी घरे में, तो हम देखी सात ठे मोहरा असरफी रहे। तो वो लालच पर गई, कहीं ऐसा है, एक लड़की में से और ले ले। तो कहे, "ना, ये बेटी यही है, अब अपने घर होइ गया, तो आउब जाब लागे रहे, ये मइहे जइहें, घर अपने आटे, एक ठे पहले हमका ले जाए दिया।" तो भाई लेके चला गएन, भाई घरे पहुँचेन। तो पंडिताइन देखी, भाई लेके गएन, कहीं, "खोल दरवाजा, आपके भाई लड़की ले आए ही।" भाई पंडिताइन देखी खुश होइ गई, जल्दी से आरती साजी। आरती साज के उनका आरती करी। आरती कई के कन्या राय में उनके गोड़ पैर धोई भाई, धोई के अंदर लइ गई भाई, पैर धोई के आरती उतार के लइ गई। लेके गई, उनके बड़ी आदर करी भाई, बढ़िया बढ़िया भोजन पकवान बना बना लागी खवावे, उनके सेवे लागी भाई। तब कुछ धीरे धीरे बड़ी होए लागी, तो ऐसे ऐसे करे लागी पूजा पाठ। करत करत फिर ऐसे ज़्यादा बड़ी होइ गई, बड़ी होइ गई। तो उनका फिर काम बताए दें, आपन भाई चौका बर्तन करें, बनवे खवावें। अब वो चली जाए मंदिर में भाई, चट महारानी की पूजा करें, पूजा पजैया कई के आपन सुबेते हुआँ से आवें, ऐसे ऐसे रोज करें। फिर एक दिन कहीं शुक्र परा पूजा करे लागी उनके चट महारानी के, तो कहत यहाँ ऐसा है, एक यही कमरा में तू लीप पोत के एक ठी कलसा धइ दुहु, ओमन अक्षत धइ दुहु, फूल पान सब धइ के सजाए के धइ दुहु। अब वहीं हम नहाए के आवत ही पूजा करबै। तो भाई तक कह के नहाए चली गई। अब वो अपन लीप पोत के सारा सजाए के कलसा में सब धइ दिही, धइ के दरवाजा बंद कइ लिही। बंद कइ के आई, अब महतरी गई भाई नहाए धोए के पूजा कर, पूजा नहाए लागी, देर होए लाग, त तनी देर में बाहर निकली, त एक जनी पड़ोसिन कहत यहाँ, "तू तो इतना इतना तोसे काम लेती हैं, न उनके लड़कियाँ हैं, न बच्चा, कौनो दया धर्म तो आहे नहीं, तो हाय सोची इतना काम लेती हैं।" ते तब भाई कहे कि कुछ बोली नहीं। फिर आई तो महतरी उस कहत यहाँ, "एक जनी हमका ऐसे ऐसे बात कही ही।" ऐसे कही, फिर उनके ध्यान नहीं करी, ध्यान कही कि अपन चली गई भाई पूजा पाठ करे। जे दरवाजा खोली, खोली तो हम 12 साल के ऐसे बढ़िया बालक बैठा रहे भाई कुंवर कन्हैया। बैठा रहे तो कहत यहाँ, "बिटिया, ई कावा बंद करे हन का, के का बंद करे है, के आए मन बैठा बा?" कहीं के आ, हम तो केहू को नहीं बंद करे, नहीं कहीं केहू को तो बंद करे है, कहीं नहीं। तो इतनी देर में बोलत हैं, "हमका केहू नहीं न पठाए, केहू नहीं न करे, हमका चट महारानी पठाए है, उहे हम आए ही आपका हाथ बटावे। आप अकेल रहू, केहू सहारा नहीं रहा, तो चट महारानी से देखा नहीं देख गा, तो आपका हम पठाए हैं कि हाथ बटावा उनके सहारा के बरे, आपके सहारा के बरे पठाए हैं।" तो भाई खुश होइ गई, भाई निकल आए, भाई ऐसे रहे लागी। अब भाई बढ़िया उनके सेवा सत्कार होए लाग, बहन भाई होइ गए दुई जने, तो उनके सेवा सत्कार भव खूब करे लागी भाई, पूजा पाठ करें खूब, फिर पूजा पाठ करें, चट महारानी के जाए पूजा पाठ कई के आवें, और फिर भोजन करें, बढ़िया बढ़िया भोजन बने लाग भाई, सब खाए लागे। धीरे धीरे लड़की उ बड़ी होए लागी, लड़का उ बड़ा होइ गएन, श्रेष्ठ होइ गएन। तो पंडित से कहत यहाँ, "ऐसा है, इनके शादी जोगे होइ गए, इनका कहीं बर ढेरा, शादी करे का है।" तो इतनी देर बिटिया सुनी तो कहती, "अम्मा, काहे के शादी हेरती है बाहर, कहीं बाहर न हेरा, न तो हमका पैदा करे है, न इनका पैदा करे है। ऐसा करे नहीं के साथे न हमार सदिया कइ दिया, हमार इनके शादी कइ दिया, यहीं रही, काहे के बाहर जाई, आप अकेल पर जइहें, आप आए ही तो आपके साथे रहबे, बहन भाई साथे रहबे, हमार शादी करा, अब दुई परानी होइ जाबे। अब शादी कइ दे, बहन भाई नहीं है तो आन आन के हुई शादी आप कइ दे।" तो भाई खुश होइ गई, खुश होइ गई भाई। पंडित बोलाई, सब आपन सब सामान ठिकवाई, ठिकवाई के शादी के सामान सारा जुहवाई, ठिकवाई के भाई दो जने के शादी रच दिही। शादी होइ गए, शादी होइ गए भाई, सुखी से रहे लागी। उनके भाई बेटो पतोह होइ गया, खूब खुश होइ के रहे लागी। पंडित पंडिताइन खुश होइ गए। उनके ऐसे दिन लौटाने, ऐसे चट महारानी सबके साथे करो, ऐसे इनके साथे, ऐसे सबके साथे करो। जो चट महारानी की जय। बाय बाय, अगले वीडियो में कल फिर मिलब।